केने बालू हमर ललिया, बढ़ता बेचैनी दादा, बेचतानी अनरसा, अनरसा। अबे कलुआ, ई पवन सिंह के गाना गाए गाए के पुदीना बेचत हा का? अनरसा बेचे आए, अनरसा वाला धुन लगाओ, ऐसा डायलॉग मार कि टूट पड़े जनता। हाँ, अबे बढ़िया राग बैठा के तो गावत ही। अगर तोहरे पास कौनो आइडिया हो अनरसा बेचे के तो तुहईं सुनावा। बिल्कुल, बिल्कुल। ए साल भर के हो तरसा, आओ जम के खाओ अनरसा। साल भर के हो तरसा, खाओ बनवारी का अनरसा। आइए, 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 हमारे ठेला गाड़ी पे आइए, गुड़ वाला, चीनी वाला, शक्कर वाला। ये साल भर के रहो तरसा, आओ खाओ बनवारी का अनरसा। ऐसे कहबे ना तो चार गारी मनई गरियोबो करिहैं, लेबो न करिहैं, समझे कि नाई? हाँ, ईंटा कत्ता फेंक के मरिहैं, समझे कि नाई? ए बे, सही तो कहत ही, साल भरे पर बाद मिलत है, तो एकदम चोंगई है का? यही तो कहते कुछ पढ़ाई लिखाई कर लेवा कर, चूतिया नहीं तो। अरे, सीजन वाला मिठाई है बे, समझे? साल भर के बाद यह बारिश में आवत है, 2-3 महीना तक चलत है जम के। हाँ, अब तू लौंडा लपाड़ी का जाना, हमरे लोग के जमाने में, और जब कहूँ जावा जाए, एक पौआ लिहा जाए, तब 5 रुपया पौआ रहत रहन, और आज 40 रुपया पौआ बा। अच्छा बा, बताई दे, हाँ, एकदम चोंगा मनई तो तू है बड़के पप्पा, अबे तक हमका भावे नहीं बताया, हाँ, ऐसे बोल दियो। तेराजू बटकरा कुछ लिहे, हाँ? ए, तेराजू बटकरा, बनवारी के हाथे तेराजू से कम नहीं बा, समझे कि ना? सुन, पाँच ठुनू, गुड़े वाला पाँच ठुनू में एक पाव चढ़त है, और चिनियाहवा में चार ठो। बड़के पप्पा, एक अनरसा के घपलाबाजी का है? गुड़ होत पातर, तो ओकर वजन कम चढ़त है, चीनी होत थोड़ा मोट, हाँ, तो उ जहाँ रहत छाप उठत है एकदम, यहाँ से ओकर वजन थोड़ा बढ़त है, तो चारे ठिने में एक पाव हो जात है। तोहका कैसे पता? अबे यार, फूलपुर के पुरानी मार्केट जौन है ना, बानगी बाजार, हुआँ, वही में सब पहले, बहुत पहले से धंधा होत रहा, समझे नहीं? हाँ, जितने जायसवाल बनिया हैं, केसरवानी लोग हैं, सब ये करत हैं, समझे नहीं? वहीं पहले हम एक आध 2 महीने हेल्परू करे रहे, तोरे तरह रहे, समझे? अतई इतना बड़ा है, तो चोरी चकारी बेईमानी करत है, लूट पाट करत है, जुआ ताश खेलत है, तो हम का करी? ई सब तो गुण तोहईं सिखाया हमका, तो हम का करी? चाहे झगड़ा मत कर, फटाफट अनरसा बेचवाओ, समझे कि नहीं? ए, आइए, आइए, मीठा है, कुरकुरा है, खस्तादार है, खाओ हमारा अनरसा, हो जाए बरिच्छा। अबे 20 बार तोका कह दिया, फेक न्यूज मत चलाओ, समझे कि नहीं? ये धोखाधड़ी हमका नहीं करे के बा। ऐसा है, धंधा करे के बा, तो कुछ न कुछ लालच के लकड़ी सुंघावे के पड़ी। हाँ, ईमानदारी से धंधा नहीं चलत, समझे कि नहीं? अरे यार, तोसे तो बाज आए गया, ऐसा है, चल बेचवाओ बस और का। हाँ, अगर हमसे बेचवावे चाहत है, तो हम जैसे जैसे बोलब, वैसे वैसे बोले के पड़े, समझे कि नहीं? हाँ। ए साल भर के हो तरसा, दौड़ के आओ खाओ हमारा अनरसा। आ जेकर बियाह ना होत रहा, उहू के होइ जाए बरच्छा। आइए, आइए, हमारे ठेला गाड़ी पे आइए, नंबर 1 का अनरसा खाइए। ए आइए, आइए, खाइए। ए बुढ़वा खाए चाहे बच्चा, माल मजे मिलेगा अच्छा। बुढ़वा खाए चाहे बच्चा, माल मिलेगा अच्छा। ए माल मिलेगा ताजा, चाहे भिखारी खाए चाहे राजा। आइए, आइए। इतना नरियात हा गला फाड़ के, केहू अउते नहीं बा। अइहीं, अइहीं यार, अबहिन काहे अब घबरात हा, हाँ? धंधा करत है ना आदमी, दिल पे हाथ रख के धंधा करत है, समझा? हाँ। ए आइए, आइए, मजा न आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। आइए, आइए। अरे कलुआ, का बेचत हा रे? ऐसा है सुखे काका, यह समय हम बिजनेसमैन के रूप में आई है, समझे कि नहीं? कायदे से बतियाओ। कल्लू बेटवा, का बेचत हा? हाँ, ऐसा है सुखे काका, तोहरे मोतियाबिंद होइ गया बा। चला जाता, हाँ, चित्रकूट वाले अस्पतालिया में हुआँ फ्री में इलाज होत है। ना 2 महीना, 3 महीना रुक जा, दीपावली के टाइम में गाड़ी खुदई आवत है, लइके जात है, आपन ऑपरेशन करावेला, आँखी खोलवावेला, साफ साफ एकदम देखाई लागई। हमका काहे भाव जौन ई सब करमट करवाई? अरे पूछत हा का बेचत हा? तोहका देखात नाहीं है? आन्हर पेले बा तोहरे अँखिया में, हाँ? ठेला गाड़ी पे देखत हा, इतना अनरसा लदा बा। ए, पूछ लिया तो का बेचा होइ गया? कस्टमर भगवान समान होथिन। भगवान समान, मतलब भगवान के समान होथिन कस्टमर, समझा? भगवान नाहीं होतेन। पूरा बात ध्यान से सुन लेवा करा। लोग चिल्लाए लागत हैं, कस्टमर भगवान समान, मतलब कि कस्टमर जौन होथिन भगवान के समान होथिन, समान, समान। जैसे यह सामान में ठेला गाड़ी होइ गया, कुर्ता पैजामा, ये सब सामान ओके कैटेगरी में आवत हैं, समझा? हाँ, अपने आप का भगवान सोचो के जिन सोचे रहने, तोड़ के बहाई देबई। अनरसा बेचत ही 40 रुपया पौआ, बतावा किलो लेबा कि पौआ? ना किलो लेब, ना पौआ, ना लेब पलरा एक झौआ। तू ना लेबा एक्को किरकिरी, काहे कि तू है गांव के सबसे बड़े भिखारी। ऐसा है अनरसा तो लेबै, लेकिन ओकरे पहिले हमका चिखावे के चाही। जवन पौआ दो पौआ लेक हो ले लो, वह चाहे खा चाहे फेंका, चिखावे वाला हियाँ सिस्टम नाहीं बा, समझा कि नाहीं? पहिले ई बतावा, तू दुनो जने में से बेचत के हा? हम दुनो मिला बेचत ही। काहे? चाह से ज्यादा तो केतलिए गरम बा। साइड हटा, कस्टमर आवत है। आइए, आइए मैडम, आइए। कितना दूँ? हाँ, अनरसा मीठा है, ताजा है, एकदम बढ़िया बढ़िया, गर्मा गर्म है। हट, बदतमीज, लड़की छेड़ता है। अरे चाची, अनरसा ले ला, लड़कियन बरे बहुत मीठ बा। हट, बदतमीज, ठरकी बुड्ढा, तेरे को मैं चाची दिखती हूँ? हट, अभी 112 बुला के ना छेड़खानी के केस दर्ज करवा दूंगी। मिल गया स्वाद, आइ गए कस्टमर। हाँ, हाँ। तू सारे पहिला ग्राहक के नाम पे पनौती आइ गया। हाँ, बोहनी बट्टा ना है, आइ गया पनौती लगावे। हाँ, इतिहास गवाह है, कौनो भी धंधा, कौनो भी काम केहू करत ना, तो पड़ोसिन आइ जाथिन। हाँ, ओका सत्यानाश करे बरे। तोका लेक हो ले, नहीं हट, समझे कि नाहीं? बोहनी खराब कर दिहे। तोरे चक्कर में वो जो लड़की आए रही, हाँ, नहीं लिहत। देखे कि गुंडा मवाली खड़ा है ठेला के आगे, तो का होई? तू हमरे वजह से नहीं गई, ये तोहारी करियवा कोयला, करियवा बैगन के वजह से गई है, समझा कि नहीं? एका देखता ही मानो जर गई। लेना न एक, न देना न दुई। हाँ, छाती पे चढ़ा है और निकल जा, मूड मत गरमाया, समझा कि नहीं? अरे हम कहा एक आध ठो चिखाई देता यार। अबहीं ले आओ बाड़ी, दो चार बाड़ी मारब ना तो सारा स्वाद पता चल जाए, समझा कि नहीं? धंधा के पहले दिन आ गया। ए यार, तू दुनो जने हमरे ऊपर भड़क जात है, जात ही बस। ऐसा है बड़के पापा, हाँ, यहाँ सब नसुड़िए मिलत हैं। हाँ, चला दूसरे गाँव में। ए, अनारसा ले लो, अनारसा। ओ बड़के पापा, ए गउँवा वाले सारे सब मर गए, निपुर गए का? हाँ, कहाँ चला गए? हाँ, वैसे तो भीड़ भड़क्का होत रहन, दिखात रहन, असर में दिखाते नहीं हैं, पता वाले। अबे फ्री में अगर चिल्लाई दे ना, तब ऐसे फाट पड़े, फाट। हाँ, ऐसे मर जाए सारे एक दूसरे के कचर के। अरे यार, शांति रख तई, धंधा करे पड़े ना, मिठास बोले पड़ा था। मुँहना से चीनी उगली का? कौन अबे खोखत पादत बाटे यहाँ हमरे धंधवा पे, हाँ? का बुढ़ऊ, ये अस्पताल ना होई, हाँ? ये ठेला है यार, ठेला, अनरसा का ठेला, हाँ? जहाँ खोखत पादत यहाँ पहुँचावत है गिरत पड़त। देखत है, देखत है, अनरसवा तोहार देखत है, समझा? आ खांसी आए के तो का करी? अलबी तलबी छाटता है, हाँ? ये बतावा, अनरसा का भाव बेचता है? बात बतावा, ले के औकात है कि वैसे पूछत है? ऐसा है, ढेर के तीन पाँच मत करा, समझे कि नहीं? सीजन में अपने गाँव में सबसे ज्यादा अनरसा हम ही खाई थी, सपने में। अरे बेटा, हल्के में ले रहे हो? हालत देख के लागत ना कि तू एक्कौ अनरसा खरीदे के औकात होए तोहरे पास, एक्कौ पौआ। औकात के बात मत कर बेटा। हाँ, तोर ठेला तहूँ के सहित खरीद ले, समझे कि नहीं? हाँ, और हमारी हालत देख के ऐसा अनुमान मत लगाओ, समझे कि नहीं? अक्सर राखी के नीचे धधकती आग छुपी रहत है। वाह बुढ़ऊ फटीचर महाराज, क्या डायलॉग बोले हो, हाँ? लगत है मोबाइल तोहूँ चलावत हो, हाँ, तबे तो व्हाट्सएप वाला ज्ञान पेले हो। अरे नंबरदार, जय राम। जय राम, जय राम। अरे का भा, तू इन्हन दुनो से कैसे बाझ गए हो? ई लौंडा हमका कहत बे तोहार अनरसा खरीदे के औकात ना बा। ए कलुआ, ए, काहे बरे इनसे बाझा है, हाँ? अरे यहाँ एरिया के पूरे जिले में ब्याज पे पैसा यही देत है, समझे कि नहीं? हाँ। अरे बाप रे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे हम अनजाने, अरे हमार गलती नहीं, गलती इनकर है। ऐसे फटीचर जब जैसे चलिहीं तो मनई ऐसे सोचबई करी। अरे नंबरदार, गलती होइ गई, क्षमा करा, हला ला अनरसा चीखा और का। अब बतावा तो दोनों जने का करी, हाँ? अरे का भा? हवा का? अरे यार, जैसे 5 किलो का पाथर पड़ा है ऐसे दुनो जांता के बीच में। जांता के बीच में? अरे यार, हमार कहे का मतलब है कि दुनो दांते के बीच में ऐसा कौन, कहाँ से ले आया, हाँ? हाँ? कैसे बनाया? बड़ा बड़ा कांकर बाटे, ऐसे कहत ही दुनो ऐसे दांत पीस गए, ऐसे कहत ही बड़ी गुस्सा लगी बस। हाँ, थू। अरे तबे तो हमका चिखौते ना रहन, कहन खरीद ले तब चिखावा। बतावा, नंबरदार के चिखाएन, पता चल गया। अरे, अरे, गलती होइ गई, हमका लगा तो ऊपर ही रहन ना, तो धूल उल उड़ गई होई। अब हम तोका दूसर चिखाई थे, और का? अरे, गड़बड़ नहीं बा, हम लोग खुदे खाए खरीद के। हाँ, जब खरीद के लई आवा है, भर्ती लगाए, तो चेक करे रहे, बढ़िया बा। महा बकवास है। ले, नंबरदार के गुस्सा आ दी है। अबे सुखवा, चूतिया बनावत है हमका? हाँ, अगर वो खराब होते तो साथे लई कहाँ जातन? हाँ, वो एक नंबर के कंजूस मनई है। हाँ, ब्याज पे छियाज, छियाज पे छियाज, चक्रवृद्धि ब्याज कह के मनइन के वसूला था। हाँ, अथे का कहत रहे बे? धर्मात्मा आदमी है, बढ़िया आदमी है, ससुर का नाती, गरीबन के खून चूसत और कुछ नहीं। फटीचर बन के घूमत बाटे। ओकर काम यही है, राह चलत मनई से बीड़ी मांग लेत है। हाँ, अबे 2 दिन पहिले न छंगू के सार आए रहन, ई ओसे बीड़ी मांग के पियस है। हाँ, और ओका कहे, "चला भैया, हुआँ नाश्ता बढ़िया मिलत है।" आगे सार नाश्ता करे रहे, ओका कहे कि "रुका, हम पेशाब करके आवत ही, और देर होई आवे में ना, तो तू अपन निकल लिहा।" अब का करे, और लइके जैसे चले चाहे, कहेन, "पैसा दे।" बता, उनका छंगू के सार पैसा दे के आए ना हो संती, ऐसा ऐसा मनई पड़ा है। अतई सारे ओकर चापलूसी करत है, मारबही ना, तो बेड़ा गर्क हो जाए, समझे कि नहीं? हाँ। अरे यार, हमका चापलूस मत कहा, अरे मनई बढ़िया बाटे, बढ़िया, बढ़िया। ससुर, लगत है सबेरे से दाना पानी पाए ना आया, तो हमरे अनरसे के पीछे रेउछियात है। हाँ, मिली उली ना, आवाज लड़खड़ात बा। चल निकल यहाँ से। साल भरे के जे आए तरसा, दौड़ के आवे खाए हमार अनरसा। आइए, आइए। आओ, हमार अनरसा होइ जाए तोहार बरच्छा। आइए, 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 मद्दा है, मद्दा है, लूट गए, लूट गए, थोड़े बचा है। ऐसा है बड़के पापा, यहूँ सब कुड़ीचे हैं, समझे कि नहीं? यहाँ भी क्योंकि ना, चला दूसरे गाँव में करी, नहीं तो चौराहे उराहे पे लगावा जाए। हाँ, एक जगह लगावा जाए, गाँव में ऐसे होई, चिखौलियल होई। हाँ, चौराहे पे लगावा जाए, वहाँ बैठा जाए, मुरई थोड़ी सड़ जाए, भाटा सड़ जाए। हाँ, अनरसा है, हाँ, सरी ओरी ना लेके चला चौराहे पे, हाँ, वहीं बेचा जाए। हाँ भैया कल्लू, ले चल। यहाँ गाँव में एक एक से रंगदार हैं, अपने आप के लगावत हैं। और एक एक अनरसा ले गवा, बोनी ना बट्टा। ऐसे ऐसे चूतिया, चमन चूतिया ऐसे मिलत जात है ना, तो हमार लोग के बेड़ा गर्क हो जाए, समझे कि नहीं? ले चल दूसरे गाँव में, ले चल। ए, आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू हमर ललिया, घूमत घूमत चुअता पसीना, पसीना। ले लो अनरसा, ले लो अनरसा। तू अनरसा बेचे के राग गावत हा कि रोवत हा बड़के पप्पा? ऐसा मत रोवा, नहीं तो केहू अउबो न करी।